अरे प्रधान जी, पालागी। खुश रहो, खुश रहो। और का हाल चाल है क्षेत्र मा? और सब ठीक बा, तू तो निकरबो ना, तोहार तो मन नहीं कहत है, यही में घुसरा रहो तू। काहे गुस्सात हो यार? अरे सब यार हमहीं देखी। अब हम जीत गए हन प्रधानी, अब पहिले हमार चारों पाहा सब बढ़िया से बन जाए। हमें ऊपर बड़ी जिम्मेदारी है घरे के यार, बड़ा टेंशन था कि प्रधनिया जीतन। फार्चूनर लेहन, बुलेट लेहन, गदारन का इलाहाबाद में पढ़ावत ही। ठीक है, का जानी दोबारा सारा तो हमें का करे के था तू का जानी दोबारा वोट दिए, जीती कि ना जीती। तुम्हें एक ही टाइम बुलायन है कि 15 अगस्त आवत है। तो? तो जब 15 अगस्त आवत है, अब हमें स्कूले में झंडा फहरावे जाए का, झंडारोहण करे जाए का है हमें। जानत हो कि नहीं? नहीं जानी थी, थोड़ थोड़ जानी थी, ज्यादा तो नहीं जानी। मौजा के प्रधान ही। हाँ। समझो? तो झंडा फहरावे जाए का है। हियाँ आओ, तुम हमार सलाहकार हो। हाँ, बताओ। अरे यार, हमें राष्ट्रगान नहीं आवत, तो वह हमें तनका बता देते हो। तुम्हें राष्ट्रगान नहीं आवत? गजब, ई बेइज्जती वाला काम तू करे यार। कौन बेइज्जती वाला काम करे? ये तुम्हें प्रधान बना दी। गजब वाला काम है कि वही पड़ोसी जौन रहे, कैसे के तुम्हें वोटवा दी? अरे यार, तुम्हारा सलाहकार है दुश्मन? अरे होई तो तोहार सलाहकार है, लेकिन हमहू तो बतावत हई। जब से प्रधानी जीतन, ना हमरे घरे कन्नी बंद रहत, ना तोहरे घरे कन्नी बंद रहत है। तोहरे घरे चैंपियन कराए दे हैं। हाँ, तो बिहान जाए के राष्ट्रगान न कहे, वही कन्नी दिखाए, वैसे कि हम कन्नी दिखाई देबा। तुम्हें बोलाए ही राष्ट्रगनवा हमें बताई दिया, नहीं कलिया बड़ी बेइज्जती हुई यार हमार। आओ तुम्हें एक ठिकाने में आओ, एक चीज बताई। का हो? बात ऐसी है ना कि राष्ट्रगनवा हमहू के नहीं आवत। गूगल, गूगल पे सर्च करो, यूट्यूब हाँ, वो पे जरूर सर्च करो। यूट्यूब पे सर्च करो यार, नहीं बड़ी बेइज्जती होई जाई, कहिए कि मौजा के प्रधान इनका राष्ट्रगान नहीं आवत। हाँ भाई, हमें का, हम तो वह तोहार चाटुकारिता करत ही, बुला लिए तो हमें वह सगरा खोदाई थी कुलिन। कमवा हुअत है सही से? कमवा तो हुअत है। अच्छा, दोबारा जीत जाब कि नहीं फिर? अब देखो का हुअत है, जितबो तो है ही। का करी यार हम? लेकिन तू घर से बहरे तोहार निकले के मन नहीं कहत है। नहीं, जाइत है, जाइत है। दाई मना कहत है ना, तोहार सगरो कमवा तो हम ही करत है। हाँ। मना कहत अब की हम ही लड़ियाई। इहे करबो तू? तो का करी भाई? मैं तू बच्चा हो। अच्छा। सर्च किहो राष्ट्रगान नहीं? अरे रुको, सर्च करत ही। सर्च करो नहीं, बहुत बेइज्जती हुए यार। कानी के सलाहकार हो, तुम्हें हमें सब बतावे के चाहिए। आवा? हाँ, रुको, चलावत है। हाँ, बताए का लिख ली। हाँ? लिख ली यार। अरे नेटवर्क नहीं चलता है, कौनी मेर तोहार गाँव आई। चले, चले। परेशान ना हो, कुछ आप चारी ओरिया बीएसएनएल के टावर गड़वा दी थे। हाँ, ले चल गा। हाँ। लिखो। ओए, रोको, रोको, वही रोको। अच्छा। रोको। हाँ, रुको। का लिखी? जन। जन गण मण। अरे मण। पढ़ाई नहीं आवत, जवान तू है, मण। अरे रुको, फिर से सुनाई। रुक जाओ। तो देश के राष्ट्रगान तो नहीं याद है, तो के सलाहकार हमार बने हुए। अरे तो तू तो यार प्रधान बन गयो, तुम्हें तो आओ नहीं पता बाटे। हम तो तोहार सगरो करवा करत हई। अरे चुपाई मारो यार, हम तोहार बॉस होई ना। हाँ। हमार सुने के चाही तुम्हें, तू तो हमें डांट लिया तू। अरे वो तो सुनता है तोहार का। लिखो, लिखो जल्दी, नहीं तो। हाँ, लिखो। जल्दी जल्दी लिखो। रोको, रोको, वही रोको। हाँ। लिख ले हो ना? हाँ, लिख ले हैं। तो ये का एक काम के, ओका रट ही डायो। अच्छा, ये रट लिया भाई। हाँ। और ये सुनो। हाँ। 15 अगस्त का सबेरवा चला आयो, सथवा हमें लेके चले यार। जा यार, तू वही बात, ऐसन कुलिन बेइज्जती हमार होती है। भाषण वाषण बढ़िया लिख दे, जने हुआँ बोल ली, नहीं बोली न पाई। तो लिखे तो हो, एका रट ही डायो। हाँ, ठीक है, फिर काल हमें मिला तड़के जा। हाँ, ठीक है। क्या क्षेत्र देखा? No, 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 no. Hello, अरे भैया।